भाई, का हाल चाल है? ठीक है भाई, ठीक है भाई। मने वो राहु भाई हो। हाँ तंती भाई। वो कहाँ गवा बहिरवा सार, कहाँ गवा? तमाय दवला बहल। भाभी के लड़का भा है। मेरे सारे खून करे रे दफन, हाय, प्यार यारी लाश पर घाल्या ना कफन। आप मेरे सारे भाई, पाला दी। दियो भाई, दियो भाई, दियो भाई, लात लो, लात लो। भैया, भैया, बहिरो, दारू पिया हुआ है? ना, शराब पिया है, हम बैठ के थाने पे यहाँ। ये बहिरा सा शराब पी पी आवत है, इसे भाई ढूंढे कहा रहा। शराब ना। हाँ। शराब, शराब। अरे बहिरा यहाँ हमहू कही था, यहाँ ही कही था, यहाँ। गाँव। हाँ, बरी का बहिरा, बड़ा नाई है, कही थे गाँव का हाल चाल ठीक रहा? गाँव का हाल चाल ठीक रहा बहिरा? मर गया। कमाए गए ना। कमाए गए रहा? ए बहिरा, भाभी के लड़का भाई, भैंस कहूँ ढूंढ लाओ जाए ठे लगेन। दूध खाए, दूध खाए, दूध। भैंस? लड़का पी। भैंस? हाँ, दूध। भैंस। तो एक भाई लगेन लाओ जाए। ओ भैंस बताइए कहूँ। बताई ता हम, दूध 12 लीटर है। रुपया मारते 1,40,000। तत्ता तुम्हारे तो आए हो तुम, बताओ, हुआ साल थे। 12 नलकी लेके आए 22,000 रुपया के। 12 नलकी का करियो, जाओ भैंस घाम में बांधी, ओकर नादब बांधी आओ जा बहिरा। भैंस बांधी आओ जा बहिरा। भैंस नादब बांधे खाए। छुटलाहू काका, तुम तो बोलो भद्दा। तुम दोनों बैठ के बात बात करो। हाँ। जा भैंस बांध के आओ जा भैंस। ना लड़का, ना बिटिया, ना मेहरुआ, कमाए का आया, ना भाई आया हमारे बड़े। अच्छा, अच्छा, तो भाई यहाँ बोले? अरे लड़का भाई यहाँ बोले? हाँ। तो दाऊ तू तहा तो तहा मनिहो ना मनिहो? कहा, कहा कि भैंसिया बहरे बांध आओ, इनका ना जाए पर घाम खुला है। तो अंदर बांधत तहा था, अंदर बांधत तहा था। अच्छा, अच्छा। ये बहिरा मानी ना, ये बहिरा सुन नहीं पावत है, देखियो नहीं पावत है। क्या वहाँ भी कहा थी? वाह, वाह। हाँ, हाँ। यो का आए रे बहिरा? का कह आयो? भैंस बांधे कारा का कह आयो तू घरे? भैंसा बेच आयन। अरे बहिरा, भैंस बेच आयो। हाँ भाई, बहिरवा सार पता नहीं कहाँ चला गा, प्रसादे बांटिए उतई जाए। बताओ हमका गुड़ सोंठ गरी सब कुल लावे जाए को बहिरवा। हाँ, प्रसाद बांट आउ जाए, भाभी के लड़का भा है, ठीक है? और अगरबत्ती ले लियो, आरती उतारे तई शंकर जी के हुआँ चले जाओ, वह मंदिर ही उधर देखो बहिरा, चले जाओ, प्रसाद बांट आउ जाए, ये ली लड्डू, हाँ, खाए न लिहो बहिरा प्रसाद चढ़ा के हम जाई त बाजार, गरी सोंठ हो सब कुल लावा, जाओ बहिरा जाओ। यहाँ तक खाई ली, आधा हुएँ खा लिहन ना, आधा बचा हियाँ खा ली, अब बाकी देखा जाई। लेव। चढ़ाए भैया प्रसादवा, लाओ तनी हमहू खाए ले। अरे बहिरा यू का है? ई कहाँ ले आए बहिरा लड्डुआ का करियो? बहुत बढ़िया रहा, खूब खावा, खूब दूर तक खेत देखे गए ना आज। बहिरा खा डारियो, पर, प्रसाद, प्रसाद नहीं, प्रसाद नहीं, प्रसाद नहीं। Oh no! ई ना प्रसाद चढ़ा, बहिरा साहब कुल प्रसादवा खाई गवा, ओ का बताई, हम मर गए जान लियो। भौजी हमार आज मारी डरी है। प्रसाद चढ़ावत रहा भैया। अरे भैया, एक ठे एक मंदिर रही, कहा रहा बहिरवा से प्रसाद चढ़ा, भौजी वो हमार पहिला? हाँ यार। वो पहिला बैठे बैठे सब लड्डू खाई देवा। मने रोक्यो नाई, भौजी हम मांगल मार रही हैं। हम तो ना आधा दे दो हम ता। हाँ, ना कहा थे, कहा थे, मालिक हमार मलिहे हम ता। यो बहिरा कुल लड्डू खाए सुनो, देवा। सुनो, सुनो, ये बात और कहा ला। हाँ। कहा ला कि हम तो कहीं पानी पी लियो। हाँ। जाओ खेत देख आयो। अरे हम कहा रहा प्रसाद चढ़ा दे, भौजी के लड़का भा रहा, अच्छा। माने रहन, तो मंदिर चढ़ावे तई भेजा रहा। यो बहिरा कुल प्रसाद खाए गो, उमा गिट्टी भर लेके आवा बहिरा, गिट्टी भर लेके आवा है बहिरा। गिट्टी? हाँ। तो भैया, भौजी थई ललता बाबा? हाँ, भैंस का रहा है तो भाई, ए तो भाई, नौटंकिया होई ना होई? होई, ऑर्केस्ट्रा होई, ऑर्केस्ट्रा होई। बुंदिया और लद्दुल्ला, पूली बली? सब, सब, सब मिली, सब मिली। खाए के मिली भैया? हाँ, सब मिली। हमारे के ई सार कतरा ई गुण करत है, हम कहीं कहाँ है, कहाँ है, बताओ। बहिरवा पता नहीं कहाँ चला गा, सुबह से आवा नहीं है, भौजी मारे डाल। साजन, साजन किंग साजन चैनल पे जाएं और हमारा वीडियो देखें और लाइक शेयर करें, हमें प्यार दें और हमारा प्यार लें। भाइयों, हाथ जोड़ता हूँ कि हमारा वीडियो जरूर देखें। बोलो जय श्री राम।